तब भैया रे, नमस्ते। बैगन। प्रणाम। हर हर महादेव। हम प्रतापगढ़ के मोटू, यूपी 72। भैया रे, मेरे एक न्यू ब्लॉग में आप सबके बैगन। स्वागत है। और ये वाला ब्लॉग होए वाला है खास। अच्छा। अगर आप सब ब्लॉग में शुरू से लेकर अंत तक बना रहे हैं, ब्लॉग में मजा पाएंगे। अगर ब्लॉग में से हट गए हैं, बैगन। तो आशा करते हैं यार सब अच्छे मजा पाए हैं। भैया रे, चैनल हमरे जे जे नया है, चैनल सब्सक्राइब करा। अच्छा। वीडियो लाइक करा, शेयर करा। बोरा भर के, हम इधर बोरा भरे रहा भाई, आप सब ओकर लग जाए ट्रक में, तब ओके रात लग जाए। अच्छा। भैया रे, दिखाओ थे शूटिंग, इतना मजा है, का बताई। गाइस, मामा जी कैमरा कर रहे हैं। अच्छा। काका साइकिल बना रहे हैं। गोधन पोछा लगावता है। दादा पढ़ाई बैठे हैं। गाइस, सर जी पढ़ाई बैठे हैं। ए, बैगन। एक खिलाई गया। कौनो मतलब ही नहीं है। खुटुर खुटुर भागे चली गया था। गाइस, फिर से ब्लॉग है। ई नहीं होई, वो ना ठीक रहा। गाइस, काका का सीन लग चुका है, डोरी बांध रहे हैं। इसके बाद आप लोगों को मजा देंगे। बिट्टी साबुन लेके जा रही है। निरहू दादा हैं मस्त अपने मस्ती मोबाइल में चलावत हैं। देखा भाई, गरमा आई बात, पानी भी आई। बैगन। Technology, technology. तो बात आगे बढ़ावे का जरूरत है? गाइस, पेंट फुल लग चुकी है भाई। निरहू दादा देखवाली करे आए हैं। मामा, गोधन दादा हमार कपड़ा छोड़ लेने हैं, पहन लेने हैं। हमका अपन दे नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। जब तोहका लड़के पसंद बाटे, इनका लड़के पसंद बाटे, तो दुनहु जने बियाह कराई दिया। हाँ, एक बात और। बैगन। कौन बात है? बैगन। मोटू एक जगह से हमें देखा है। देखो जाए। अच्छा। नाली बनवावत है, नब्बे जाए बाबू से पाई। गाइस, सर जी काम करवावत हैं, गाड़ी खरीदे चार चक्का। अच्छा। चाहे निरहू, चाहे जेकर न हो। मतलब बड़ी विवाद हो गया है, ओकर बात कर ले, जवन आए पुलिस आवे। नहीं। ओकर बाद देखे। अबे साले। ए, तो के का बना जाए हो? जा मोटू, वो बत्तू। हम? मोटू पूरी बना जाए। बोलो ताके तो। चला लगावा सीन। जा तै पुलिस बन जा। जा पुलिस बन, बोलो कि नहीं जा। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना। खट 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 उठाओ, इंजन है, दोनों जने चलत रही। वाह, क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय। बैगन। अच्छा। बैगन। मेरा गाइस, यहाँ पर सीन ऐसे हुआ है। मोटू लाइट में, लाइट में। बैगन। ये है, ये। ये फंस गया सीएम। तो भैया रे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? आप सबके बीच मंडा है भाई। अच्छा। कड़ी कड़ी नोट लग भैया रे। सर जी खोल लीन हैं अंडा की दुकान। अच्छा। भैया रे, वीडियो वीडियो बंद कर, खोल लीन हैं खाली अंडा की दुकान। बैगन। संझा सुबेरे बस खाली अंडा ही बेचे हैं अब। कहो। गनो कैसी आएगी? बैगन। मामा कैमरा मुँह लगान भैया रे। बैगन। काका यहीं है बाटेन। तो गाइस, बैगन। सर जी की एक सीन रही हुई खत्म। अब फिर सीन लागी, बहुत मजा आए। पहिले बेचते थे हम अंडा। अच्छा, ये वाला ये क्या है? देखो, अंडा। बैगन। शुतुर मुर्गे। भैया रे, शुतुर मुर्गे का अंडा मंगाए हैं सर जी। बैगन। लहंगा उठा दे रिमोट से। अंडा भाई। और ठीक है, हाँ? आतंक का दूसरा नाम बाबू भाई। बैगन। भैया रे देख, निरहू समोसा खाना था, लेकिन तड़का दे रहे हैं चाउमीन। ये गद्दारी करता है ना सब साथे। तो गाइस, बहुत मजा आएगा अभी, आप लोग बस ऐसे वीडियो में बने रहिए, बस शुरू से लेकर अंत तक।